झाड़ू लगाई। और का, दिन चढ़ गया है कितना। चला उठा, झाड़ू उड़ू लगावा। भगवान। चला उठा। का बताई हम, अब बुढ़ाई जाई, चली करी। अरे राम हो, ए भइया, अब हमइन झाड़ू लगावे के रह गए। और का? लगवावा झाड़ू भइया, बेटवा हमार। चला, जल्दी जल्दी साफ करा सब। अरे भगवान। अच्छे से लगावा झाड़ू। लगावा तो वही, कैसे लगाई? यहाँ पड़ा है। बुढ़ाई दाई है, करे के बा हमका। मार, बुढ़ाई दाई हमार गति है, और कुछ नाहीं। एकदम साफ से बहारो। बुढ़ाई दाई गति है, करवावा। बेटवा हमार डोला बा, चाहे जवन तू करवावा। होइ गया अब? या अबे या पड़ा बाटे। का होइगा? अब भर के मोहारे के लगे ना छोड़ा, भर के ले जा, फेंक के आवा। अरे भगवान, चला भरा त जवन कहबू सब करब। अरे। एको छूटे ना चाहिए, सारा उठाए के रखा और लेके जा, फेंक के आवा। करत ही सब, जवन करबू सब करब। ले सब ले। लेके जा। जल्दी आऊ फेंक के, ना हुआँ बतिया लागा। बेटवा डोला बा, चाहे जवन करवावा। ए दुलहिन। का? रतिया घोंट चाय पियाई दे तू। दुलहिन, अरे चाय पियाई दे तू एक घोंट। चाय अबे नाय। हाँ। अबे वह दुइ ठे बर्तन रखा है। चला ओका पहले धुल दे, ओके बाद चाय वाय पियो। चला, चला। पियाई दे। ना, ना, पहले चाय, बर्तन धुल लो, फिर चाय देत ही। चला। आ साफ साफ बर्तन धो। अरे भैया, चाहे जवन करावा बुढ़ाई जाए, किस्मत तो फूटिन गई है। जवन पतोह पाए यही, बेटवा परदेस करे, पतोह घरे के टहल करवावे, न करी ते ठी रोटी न मिले, का करी? जितना मुँह ना चलावत या, उतना हथवा चलावा, जल्दी होइ जाए काम। चलावत तो वही, अब का जवान ही कहा, बुढ़ापा जल्दी जल्दी करा, अच्छे से। करत तो वही, का करी। तो ला। लेके चला, ला ना। ए, ले जा भैया, ना जाए पाऊ, ले जाए। चला उठा। ए दुलहिन, अब एक घोंट चाहिए। हाँ, चला। भाई, कपड़ा धोवे के है। अरे दुलहिन, चाहिए पियाई दे तू तो धोई।